बस जनाबे न करे, रखिए मनई देखिए, बान्ही रहे तो। इहे का खवाबू, ये चीनी वाले गुड़ा? और का ला, जो लाही तोन पकड़ायो। खाई ले गुड़ा। देख ले भाई, आ चीनी खवावत यहाँ। का करबे, वाह, उनहू को ये दिही। ये गुड़ खाई, तू खाई है, का करबे? खाई ले। अब जोन लाए हैं, वही में काम चलावा, लेकिन का करबे? सुना, एक कमवा है बुढ़ा। ला बांध जल्दी। बस। ला मिठइया। ला। ई का आवा देतिया चीनी उनी? का करी? और का लाई? मीठा तो। चीनी लेके आया। ये पाऊ चीनी में? का करी? ये रावे बाबा हाथ। मिठाई उठाई नहीं ला पाऊ? मिठाई पैसा ना रहा। चला। ई का वाले यार? ई गुड़ आटे ले। गुड़ उधर से यार। चीनी लेके आया। नाही, गुड़ ना खाब, रहा गुड़ उनका खिया दे। नाही, थोड़ थोड़ दोनों पकड़ा, मीठा, नाही, मीठा मतलब, तो एम खुश थी चीनी में माँ। चलो ठीक बा। रिसियाया उसियाया जिन फिन। नहीं, नहीं, जौन हमरे राम तोन लाई। ये गुड़ लेके आया, राखी गान है। ले, खवाए तो बाटू चीनी, लेकिन दे देत ही 5000, यह ले ले। चलो ठीक है, का करी? हाँ, 10 रुपये की चीनी खवाए, 5000 लूट ली, और का लेबू? अब गरीब ही जानता है तबो। हाँ, गरीब ही है। वो तो पैसा तो लाई ना, खरीद के ला ही, का करी अब? बांध के तब कि बांधे के पहले? हियाँ आओ, सीधे पहले आवा, यही मुँह किनारे आवा। आ बेटी, आवा। आवा किनारे आवा तो। जा देखा का कहत है। आवा किनारे आवा पहले। का बा? अब हमार इज्जत तोरे न हाथ में है, हमार इज्जत बचा ले, जानती है, कमाई धमाई कुछ ना है, पैसा कौड़ी हमरे आहे ना है। तो का हम पैसा दी? राखी बंधवाई दे बरे हमरे पास आहे नहीं कुछ। एको रुपया है ना हमरे लगे। हम तो जानत ना रहे राखी आवती है, देख पड़े। अरे तो जानती है, हमार दवाई चलती है खुदे, हम मांग मांग दूसरे से पैसा दवाई करावत है यहाँ पे, हमरे लगे पैसा वैसा है नहीं। तो का करी हम दी फिन? तो बताओ, हमरे लगे पैसा ना आया है, हम पाई पैसा वैसा दे ना पाऊ। चला अब ठीक। देखा, बड़के भैया 5000 रुपये देन हमरे सामने, अब हमरे लगे 500 रुपये ना है, 500 अगर न देबे तो बेइज्जती होई जे सामने सबके। चलो ठीक है, फिर उनका देही हम चोरा के दे देते ही, ये दे दे, हमसे बताया जी। चला ठीक है, लाओ। चला फिर, चला बांध दे। अब गोबरी छोटे हैं। का हो, तू दूजने यार, असकर किया कहा भाई, बनवा लेता है यार। अब तू हइये ना यार, का करे? अब तू घूमेगा, तैयार होता, पता नहीं कितना। आज हमका ये बतावे के चाहिए कि बान्हा तई बुलावे के चाहिए, बान्हे लागी तोरे दूजने के मतलब हमार कोनो गिनती नहीं ना। तो तोका ना जाए कि हाँ, यहाँ बांधे, बंधवा लेके चाहिए, तो जा, जहाँ मर्जी। बांधे यहाँ। का वाला अबे हमरे बांधे कहाँ? गुड़ उड़ी केसला के आया है? मीठा तो आ। ये पौबिया और का? अरे तो मनई रसगुल्ला लेके आवत, कलाकंद लेके आवत, छेना उना। चीनियो आ, टेंशन नहीं। पैसा ना रहा न का करे, अब इहे लेके आए। चीनियो दे यहाँ हमका। हमका लागत है चाय बनवे बरे रखी रही, उहे उठा ले चली आई, इतना चालाकी जिन करा। तो अब का करी, जौन लावा बांधा फिर, अच्छा। जौन लाही तौन खाए ले। गरीब देखा है, गरीब बनतिया। 20,000 रुपये महीना जीजा कमात हन बम्बई में, गरीब बनतिया है बनतू। 20,000 कमात हन, ओको वो नहीं जानत। बहिन यही तरह होबे करत ही। चलो ठीक बा, का लागे ना एको, मिले अलौले। 10,000 हम कमाई तो 5,000 इनका तो ऐसने दे दी। तो बतावा, आधी कमाई, आधी कमाई दे देन इनका। बतावा, आधी कमाई तो इनका दे दिन, चीनी बुकवा दी। एक महीना के। गुड़ा चीनी में 5,000 दे है यार। अब का बताई, अब हमका थोड़ी पता रहा चीनी लावी, अब लेहे रहे दे दिन, नहीं पता होत न दी। अरे तो अब का करी, बतावा। लावा, कंजूसन से पहले के आटे ही। पहले जौन कुछ अम्मी पापा लावत रहन, पहले अपने पेट भर के खा ले, तब बाद में देत रही इनका, तो कस जौन बचे। वो खाली छिलका देखावत रही। अरे, अगर तनी घोर ले हो तू, झूरे रगरत या मथवा सथवा कट जाता है। झुराई गवा, गील रहा। पानी तो आए नहीं, झूरा परा बाटे, बरसत है ये गील नहीं। रहत बहाए लागे, वहीं पर गील ना करे। नहीं। इतना कंजूस नहीं जानत रहे हम। तो 100 रुपये की मिठाई नहीं खरीद सकी। अरे मान ले 5,000 दे रहे, नहीं से मंगा ले हो तू। तो बहिन तुरंते कहाँ मंगा ली के से? हाँ। टाइम लागे हो। ऐसे नहीं भेज दे हो तू, 500 रुपये दे के जा लेता हो मिठाई अभी से। देखा, चला तो बस। कंजूस ही है। रखिए तो है। जो ना सोचिस कि ना ले, गोड़े हाथ में तोरे लाग है, इतनी महंगी महंगी राखी बा। हाँ, राखी लेबे रे पैसा रहा ना, मिठाई लेबे पैसा ना रहा ना। एमन फंसाओ, हाँ। लड्डुइया तो खा लेबा, जनाबा न कर रखिए, मनई देखिए। बान्ही रहे तो। तो ये का खाबू, ये चिनिया लड्डू, गुड़ा? और काला जो लाही तो पकड़ायो। खाई ले। गुड़ा। देख ले भाई, आ चीनी खवावत यहाँ। अब का करबे, वा उनहू को ये दी। ये गुड़ खाई, तू खाई, ये का करबे? खाई ले। अब जोन लाए हैं, वही में काम चलावा, लेकिन का करबे? सुना, एक कमो है, गुड़ा फायदा करत, कम से कम गर्दा उर्दा साफ हुई जाए गटई के, नुकसान न करे, मिठाइया है, नुकसान करत, में मिलावट रहत है। तो फिर? वो तो सही है। लेकिन हम देब ना कुछ तो का, हम जान लो जैसे बान्हे हैं, वैसे देबो करब। जौन जौन चीज लाई होगा, दमोत लौटउबे करबे। कुछ तो देन के परे, खाली हाथ राखी नहीं बनाए जाए। देख ले भाई, मुंह खोल के मांगत यहाँ, जो न्यू भाई यहाँ, मुंह खोल के पैसा मांगत यहाँ। जब ना देब, जब अपने मन से मांगबे करब। 10 रुपया राखी के पकड़ा। पकड़े रहा। 10 रुपया गुड़े चीनी के। बस। चिनिवा कहाँ? चिनिवा का बे 10 रुपया और देना। 5 रुपया हम चीनी खाबे नहीं बे तो है। चीनी गुड़ खाए ही 5 रुपये दे, 10 रुपये दे गुड़े के। 5 रुपये लौटा दू। 5 रुपये में, हाँ, लौटा दू, मन बढ़े। अबहीं ना आए बाटे। हाँ, तो लौटा दू बाद में। ओका खुल्ला करा के लौटा दू, मैं 5 रुपया। चला जैसे ठीक। तू कंजूसी करती हो, महू से देबे वैसे। इनके बानू? बांध दे यहाँ। अच्छा, रुका, आवत ही। ले, तू ले ले, पे राखी बंध। अच्छा, रुका, आवत ही। ले, पहले ले ले। ले ले, जौन देता ई 5 रुपये होइ गए राखी के, 5 रुपये गुड़े चीनी के, ई 2 रुपये होइ गए रोली के। ले, जोड़ के खुश हो। रोली 10 बस, ठीक है। जौन देहे रहे वो ना लौटा दी हमार, हमका चीनी गुड़े के दाम धोखा लौटाई थी। इतना कंजूस बा। रुका, बतावत हई। ई का, लड्डू लेके आवत है का? और का, हम धरे रहे चोरा के, और का, चोरा के धरे रही अबे तक का? का ना देते। और का, अबे तक का चोरा के धरे रही लड्डू? और का, तो का जानत रहे, गरीब ना है हम। तो बतावा, धरे रहे चोरा ये के। बहुत चालाक यहाँ। जे पैसा देबा, उहे लड्डू खाए। चला, तो कौनो चीनी के दाम लौटाए। अरे, का वाले, देखा, हम तो चला गए तो लड्डू वड्डू निकलता। अरे यार, देखा। तो और का, ओकर ले यार, आधा लौटा ले जी अपने घरे। 10 रुपये, दोनों जन 10-10 रुपये दे यहाँ। अरे, मतलब, जे पैसा न दे, और का? लड्डू न देबू? कहा कि इस तरह नहीं राखी चीनी गुड़ लेके आया, हम अपने हम तो लड्डू खाबे है, जा, बाबू जाइए खाबो। हाँ, हम दे, हम दे रहे पैसा 5,000। हाँ, हाँ, भैया, तू तो दे रहे। 5,000 वाले के लड्डू खवाइए। नहीं, नहीं खवाबो न करे तो का। और का होबे करे, उस तरफ देंगे ना जबरदस्ती। जोर जोर देहा, दो जने कहाँ लड्डू ये माँ खा ले। ले, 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 लड्डू वाला पैसा ले ले, और का बताई। देहा था ये नहीं। ले तू लड्डू के पैसा ले ले, ले। ले, जैसे तू खवाए रहो, वैसे ना हम सब दे रहे, जब हम ले रहे, लेकिन दे नहीं। अब ठीक बा। ये चीज का पहले करे होतू। तो हम देखत रहे ना, हमका देखी के कैसे अरे, तो हमहू सबे देखते रहे हैं। हमहू सबे देखत, जब भी ऊपर ले रहे दोनों जने। ई बारे महू रखे रहे, लावा बांध दे। मतलब। जैसे तू आजमावत रहे, वैसे हमहू आजमावत रहे का। अब दूसर राखी लेके आई, ओसे ज्यादा चांदी किया। अरे तो पैसवा दिन तो का है। लेकिन लड्डू तो है, नीक नहीं लागत आ, का जैसे लागत आ, कहो। अब तोहका चीनियो ना नीक रहन, गुड़ो ना नीक रहन, जैसे लड्डुइयो ना नीक रहन। लागत रहा है लड्डुइया। अरे होए, खाए ले, खाए से मतलब आज होए जौन होए। पाए तो गए मिठाइया भाई पे। मिठाई से मतलब मिठाई मांगत रहे। ऐसा नहीं राखी बांध जा, दू दू दाई मतलब लुकवा लुकवा धरे रहा, नीक नीक चीज। तो तू सब अपने लाई लाई खाता है, हमका खवावे के चाही। तो एक दाई खवा दे यार, का करी अब? चलो। रखियो नाही, हमसे बंद होती है। और खोल ले तनी के। वही कही जनान राखी तो बांधत या। अबहीं कहीं तो पैसो जनान है। अरे हम तो पहले दिन रहे हैं। हाँ, तू तो पहले दे रहे। हमरे बाने इस तरह करा, तू तो महा कंजूस है, हमसे तो दुनिया कंजूस है, जैसे तू कंजूस गया, वैसे हमहू हम कंजूस ना है ना, हम रखे रहे। अरे तो हमहू तो रखे रहे हैं। बतावा, बहिने से हमका इस तरह आजमावत है, पता ना है पानी उनी दे कि नहीं आए पर कबू। ठीक से करा हथवा, हमसे बंद करे सहूरो ना आएगा। एक ठे राखी नहीं बांध पावती है। अरे तू धागा रहनी या चांदी के राखी है, हमसे बंदे नहीं होत बा। बतावा, एक ठे कटिए नहीं फंसती है इनसे, वही पर हम 5000 रुपये लेंगे। ना, रखी और बतावा, दू दू ठी तो राखी बांधत ही हम चांदी के। पनिया के पियाए? पनिया? और का? हम मिठाई तो पनिया न पीबे। बस खुश? हाँ, एक बोतल बिसलरिये मंगा दे। जाए फिर हम सबे। बिसलरी के पानी बोतले वाला। कहाँ से मंगाई? पाँच नहीं कहाँ मिलत है? दुकानी पे ले आओ। फ्रिज उरिज ना धरे हा का तू सब अपने घरे में? फ्रिज होते तो हियाँ का करे बिसलरी के पानी मंगाते तोसी। वैसे कहा था। कमाता है इतना, इतना फ्रिज एक नहीं रखे यहाँ। का होए फ्रिज? बिसलरी पानी। ठंडा पानी ना। चलो ठीक बा, उ अगले साल की है, उ जानत रहत तो। अभी